लाओ, साग काट दिहन है, हाली से लाओ छौंक दी। हे, पानी वानी कुल गरि गए है, तो हाली हाली काम करी तो चली, पापड़ झुराई गए है, डिब्बा में धर दी। ए अम्मा, बुआ आई गई। अरे बाप रे बाप, आज आई गई। अभी तो सुख का होली है, आज आई गई। अरे इनके माई कई शांति नाहीं रहत अपने बिटिया बिना। फोन कई कई के, फोन कई कई के बोलाए लिहिन तब्बे हमरे जीव का आवे, हमरे छाती पीपर दावे है नहीं तो। चली, हाली हाली आपन साड़ी अउ अचार वचार जौन हमरे नैहरे से आए है, जौन साड़ी वाड़ी पाए हैं, अउ आलू के जौन पापड़ बनाए हैं, आधा तो लुकवाई ली। करे न धरे का हिस्सा बटावे दाई, पहिले पहुँची रही हैं। हाँ, उनका माई कहे, "दाई दियो, दाई दियो, लड़िकोहर है, लड़िकोहर है।" हैं, किच किच जैसे बियाहवा करे, जैसे लागत है जिंदगी भर का ठेका हम ही लिहन है। वह लड़िकोहरे बनी रहथिन हर साल। कहाँ रह गए रे पतोहिया? कहाँ ननदिया आइ गए? आओ हाली से, पीठा उठा वार दे। चली, पीठा नाहीं वारे के मना कहा था, आग लगाई दी। असस नंदिन का आइ गइन है। होली सुख का है, सोमवारे से आइ जुट गइन है। अब देखो कब ले जात हिन। हाँ, अब उनका माई कहे नवरात्र में कैले बच्ची, तब जा लड़िकोहर है, के तुम्हें फरारवा बनाए के दी। भैंस लागत है दूध पी ले। ये कुल रही माई बिटिया के ड्रामा। अरे हमार बिटिया, कौनो दिक्कत तकलीफ तो नहीं भवा आवे में? अरे बहुत सर्दी जुकाम है, बहुत तबीयत खराब है। अरे नहीं अम्मा, कौनो दिक्कत तकलीफ नहीं भवा, चली आएन। देखा, कलुआ के माई निकलती नहीं कि आ जाए, बड़की पतोहिया तो घासे गए है। कलुआ के माई का जानी का बढ़ी पोथिन कि नहीं निकलत हिन। ये दादी कैसे निकली है हमरे अम्मा? हाँ, बुआ के नौवा सुनते हुए झुराई गए हुई हैं, बेहोश पड़ी हुई हैं भितरिया। हाँ, कहे ठऊ कर झोंसो दहिजरा पूत आई थे। हाँ? अरे बच्ची, गोड़ लागित है। हाँ, आओ, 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 भितरी आओ। हे, सोनू सलोनी तो अपन बैगवे लेके चला आए है। का बात है बेटी? यही नौवा लिखेबे है का? देख तू अम्मा, पानी धर नाई पीन है, बैग काहे लेके आए, काहे आए, सोनी सलोनी, कुल चीज भौजी यही पूछे लागिन है। काहे रे हजैया, तोरे बापे कमाई खाया है? हमरे बेटी वक्त कुछ ना कहे, जब तक मन कही ओकर तब तक रहिए। देखियो बहिनी लोगे, अबे कहबो कि दखिनहा जीजी कहा थे। देखो, गोड़ अबहिन घर के दुआरिया पे, घरहू में नाय धरिन, आवते मान बूढ़ा से बोल खवावे लागिन है। इही मारे हमें नंद वंद करातीन नाई, बिल्कुल नाई सुहातीन, हमें नीक नाई लागत। आओ चलो बच्ची अंदर चलो, चाह वाह बनाई, आओ पियो, चलो बैठो अस्थिले। आओ बच्चा सोनी सलोनी। ए बुआ, आओ चलो घर में चला जाए। आओ सलोनी, आओ यार सोनू, चलो चलो कहूँ घूमे टहरे चला जाए। ए बुआ, आओ हमरे अम्मा का करबू? ना हो तो कहा नैहरे भेज दी अपने अम्मा का। शांति से रहो जितना दिन आए हो। हमरे अम्मा तो यही मेरे पिटिर पिटिर बोली हैं, लुकोई हैं कुल चीज बुआ, तो से हमें नीक नाय लागत, पर का करी बुआ। देखा एकर नदी गाड़े के दहिजरा पूते का, ई करेठवा करझसवा हमार बेटवा है कि हमार दुश्मन है ई? हाँ रे कलवा, तै सही कहिस। नहीं ज्यादा किटी पिटी कर, तोरे माई नैहरे भेज देवा, जे होली है वो चली जाए। हाँ पापा होते हैं, मम्मी का जरूरत है, बड़की माई है यही खाना पानी बनाई दी है। हाँ हाँ पापा होते हैं, धन लुटावे, हम चली जाई नैहरे, हम ना जाब, हम नैहरे ना जाब। ये आए ही निन्हे हमें रखावे के परी, कुल चीजिया लुकवावे के परी। चली पहले कुल चीजिया लुकवाई दी तो। ए नानी, हम पास्ता खाबे, पास्ता। ठीक है हमार बेटीवा रनीवा, बनवाई दी थे, पास्ता बनवाई दी थे। आ तू का खाबो हमार दुलरू सोनू, का खाबो बेटा? ए नानी, हमारी मिठाई खाए के मन कहत है, जौन दुधवा के चलाए चलाए बनावत हियो, वो वाली मिठाई पियरा खाए के मन कहत है, पियरा। ए हमार दुलरू, रुका रहा, पेड़वा बनवाई दी थे। 2 दिन का दूध जुहवाई ली, बता पेड़वा बनवाई दी थे। चली आइए, अखैया भर पहुँच। चली, साग काटे रहन, आ ढेर कुले साग काटे के परी। फोनो फान के के नाती ना अचानक से एक फाइट पे हथिन। ये दुल्हन, तनी पास्ता बनाई दे, पास्ता। सलोनी ये पास्ता खाई, पास्ता बनाई दियो। अब सोनुआ खाई मिठाई। तो ये चुन के दूध है, चाह वाह ना बनायो, ठीक है? कम तनी दूध हुड़े लियो। संझा के जून या जून के दूध, अब भिनसहरा फिर लगाए देबो का, तीन जूने के दूध के बढ़िया खोवा ली, मस्त मिठाई बनाए दी ओका खाए का। जब तक रहे तब तक खाए खाए पानी पिए, फिर बाद में दूध झुआ के बनाए के तो जाए लागे त एक डिब्बा बनाए के दे दिहूँ। हाँ, तो ओकरे सब कहिहैं, "हे लियो, ममिया केतना ख्याल रखत रही, छोटकी ममिया मिठाई बनाए दीस, ई बनाए दीस, ऊ बनाए दीस, बड़ा नाव होई तोहार।" हे बूढ़ा, हम्मे आपन नाव नाई करावे के, जानी कि नहीं? पास्ता बनाए दी, मिठाई बनाए दी। आज तलुक कभो पास्ता बनाए हम लोग का खाए का? जब तहार बिटिया आवे तब नीक नीक नोहर खावा जाए, नहीं इहे साग भात, इहे साग भात, इहे आलू गोभी, चाउर, चौरे पूड़ी, इहे खात खात जीव कच्चा होइ गया है। दाल भात, गेहूं के रोटी, अब सब्जी खाए खातिर जीव तरस गया है। ये अम्मा, पास्ता बना दे, हमहू खाब। हाँ, दहिजरू पूत, अब्बे तोहे ये चुल्हा में झोंक देब। पास्ता खइहैं। हैं, ये मिठाई खाई कि पास्ता खाई? देखा तो अम्मा, भौजैया कैसे बोलत ही, हमार बिटिया पास्ता, हमार बेटवा मिठाई खाए कह दिस तो ये ताना मारे लागिन दादा। आजू से अबहिन तो हम आए, हमें एक्को घंटवा नाई भा दादा। काहे ना मारी ताना? अरे बच्ची, साल के साल भर दिना बीत जात है, ई सब पास्ता, मैगी, मने कौनो चीज ऐसे आँखी नहीं देखे मिलत। जैसे तू आवत हो, ले पास्ता बने ले, मैगी बने ले, पूरी छना जाए। मने तहार लड़िकवे लड़िकवे हुआ, पास्ता खाए तो पास्ता बनाए दे, आ हमरे लोग कुन्हन के लड़िकवे माटी हुआ। बाज लियो दादा, बाज लियो, तू हमें बाज लियो। हे नहीं तो, औते मन बाजे के शुरू कर दियो। यस भौजाई दादा, हमार नसीबिये जरे लायक है। रुकी रहो, आवे दियो, आवे दियो। लड़िकवा फोन तो तहार वरहन करी थे, जो तहार लुटुर लुटुर जबान चलत ही। हाँ, कह दी ओरहन, आज वही नीक होते तो ई दिन देखे के ना परत, कौनो चीजी खातिर झंखे के ना परत, ना सेंदूर, ना टिकली, ना बिंदी, कौनो चीजी खातिर, ना खाए पिए, ना धोती कपड़ा, ना घूमे टहरे खातिर। हर दूसरे महीना तोहे बिटिया का आने को पठावे के पैसा रहे, पर हाँ, अपने पतोहे का दिए के रहे तो तोरे बज्जर पड़ जाए, सुलगना धई उठे। अरे बाप रे बाप, ये मेर बजिंदा दादा, ये मेर बजिंदापन, तहार छतिया फाट के बिटिया हमार होली चली आए तो। अरे तो चार दिन का खातिर आवा जाते, जब सुख का होली रहा तो सुमरवे काहे चली आई? हाँ?